आ गए मेरी मौत का तमाशा देखने? मुझे लटका देंगे, जुबान ऐसी बाहर आएगी, आंखें बाहर आएगी, कुछ देर लटकता ही रहूंगा, फिर मेरा भाई आएगा, मुझे नीचे उतारेगा, फिर आप चर्चा करते हुए घर चले जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। तुम्हारी ये नामर्दांगनी, बुज़दिली, एक दिन ये देश का तमाशा देखेगी इसी खामोशी से। मुझे कुछ नहीं कहना, कुछ नहीं कहना, कोई फर्क पड़ने वाला नहीं है तुम्हारी जिंदगी में। तुम्हें अंधेरे में रहने की आदत पड़ी है, तुम्हें गुलामी करने की आदत पड़ी है। पहले राजाओं महाराजाओं की, फिर अंग्रेजों की, अब चंद गद्दार नेताओं और गुंडों की। तुम्हें धर्म के नाम पर यह बहकाते हैं, एक दूसरे के गले काटो, काटो, काटो। ऊपर वाला भी ऊपर से देखता होगा, उसे भी शर्म आती होगी कि मैंने सबसे खूबसूरत चीजें बनाई थी। इंसान, इंसान, नीचे देखा तो था कीड़े। रेंगते रहो, मरते रहो, मरो, सड़ो। कोई मरे मालूम नहीं, कोई जिए मालूम नहीं। क्रांति वाली बाई क्रांति लाना चाहती थी, काले वर्तमान को खत्म करना चाहती थी। कोई उसके बातों को समझा? कोई नहीं। मैं समझ गया, कुछ अच्छा करके जा रहा हूँ, मुझे सुकून है। लेकिन याद रखना, तुम्हारी ये खामोशी तुम्हारे बच्चों का रोना बनेगी। ये कानून वाले, ये वर्दी वाले, ये नेता, इन्होंने अपना ईमान बेच दिया है। एक दूसरे को जलाते समय इनका ईमान कहाँ गया था? भाड़ में। जैसा हमारा पड़ोसी मुल्क आने वाले कल में शायद वो अपने आप को दुनिया के नक्शे में देख नहीं पाएगा, लेकिन एक बात को वह भूल रहा है कि उसके घर में जो रोटी पकती है, वह भी विदेशी चक्की से पिस कर आता है। साले अपने देश में खुद को एक सुई तक नहीं बना सकते हैं, हमारे देश को तोड़ने का सपना देखते हैं। वो देख सकते हैं, क्योंकि उन्हें मालूम है ये मुर्दों का देश है, मुर्दों का देश है। वतन के नाम पर इसे कोई, किसी को कोई हमदर्दी नहीं है। तोड़ना बिल्कुल, बिल्कुल मुश्किल है। मैं हिंदू, मैं मुसलमान, मैं सिख, मैं फलाना। एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लाठी को, भार को तोड़ना मुश्किल है। मैं स्कूल में पढ़ा था तीसरी में, मैं क्यों समझा रहा हूँ? मेरे दिमाग में घुसा पड़ा था, मैं पागल हूँ? मैं क्यों समझा रहा हूँ तुमको? मैं पागल हूँ? कौन मरने जा रहा है? कुत्ता कीड़ा है, कौन मरने जा रहा है? हंसो, खुशियाँ मनाओ, हंसो, खुशियाँ मनाओ। मुझे कुछ नहीं कहना। कोई मरे मालूम नहीं, जाओ, अपनी जिंदगी जियो शौक से, जाओ, मुझे कुछ नहीं कहना तुम्हें, जाओ। अरे सारे, हम इतना गोस बेलत है, तुम सारे गुजुर गुजुर लखत है कुल मिला। देखा, देखा सारन के, का ते लखत है गुजुर गुजुर? अरे सारे, कब्बा सारे तो राजनीति पेले है, पेले है, मारो सारे। समझा कुछ सारे से गुजुर गुजुर। का सारे, का लखत है? चढ़ाओ सारे के का फांसी, चढ़ाओ। अरे जल्लाद बाबू, का हमें फांसी चढ़ाई दिया तू? और का करा? चढ़ाओ सारे के का फांसी, सारा उ कब्बा से राजनीति बकाल बकाल पेले, साला मर जाए, मर जाए, साला मर जाए। राजनीति से कुछ बतावा। अरे कुछ समझ बात है। चुप रहो ना, ए जेलर साहब, इधर आओ। चल आवे दे, देखी का घटना है, बुलाओ जेलर साहब। बार बार कढ़ुआ तो देखा, हमका क्या करा है? अरे, तो फांसी लागी आज। कहिए लागी तो हम वही हम ना से खड़ा है। बस अब 5 फांसी लागी एकर। अच्छा, चलो तब ठीक है। हाँ, खड़ा हुआ। हाँ। ठीक है, लगा दी। हाँ। पक्के में दम तो बाय। ई बोला तो सही बा, लेकिन कौने हद तक ई सही बा, कैसे एकरे संगे काव काव एक दाएं पूछते हैं न, तब तो कुछ फैसला होए। यही रहा, पूछ ली, पूछ ली, हाँ, पूछ ली। अरे ठीक है, ठीक है, अरे बाबू साहब, अरे जेलर साहब, हमें छोड़ देता, बड़ा बढ़िया बात रही। बात ई रही ना कि हमें ने कोई गुंडा मार के हमें जबरदस्ती बजाए गए, और हम जब गए कचहरी में, तो हमें यही अथुआ बना रहा, गड्ढा है, इसमें पता नहीं का, लकड़ी के, वही में हला गए ना हमें, और हम वही में खड़ा है तो हमरे ओर से जे बोले, तेन कहत हैं, एक जनी करी एक साल जाके कहीं कहीं खड़ा रहा, कुर्सी बैठा रहा। तो हमें देखे, जब कुछ चिल्लाए लगे, हमें कहत बा, "हट, हट, हट, हट।" हम कहे, "एक बात बा भाई साहब, जेल, अथुआ, जौन है साहेब।" जज कहा थे रुका? वह जज कहा थे, हम कहे, "ए साहेब, हम ज्यादा जानी तो नहीं इतना कुछ, लेकिन एक बात बा, हम इन्हें जबरदस्ती गुंडा हम कहे, एके माने पैसा पाई जाई से बोलबे, और वह धा, धा, वह लकड़िया खत्म कर, हट, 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 हट," करके चिल्ला। हमरे ओर से जे बोले, कोनो बतिये ना समझे। तो हम कहे, "चल सारे," हम कहे, "क्रांति के नाम मर गया, चल।" हमारे सीना तान के गए। अब आए जौन के सब पीछे का, चाहे फांसी चढ़ावा, चाहे जौन करा, चला। हाँ, ई रहा, समझ लिए, बताओ थे। चला, ठीक बा। का कह जाए, सही कहा तो यार। भैया, बतिये एकर सही बा। अगर ऐसे चार जनी और मिल जाए, तो देशवा के बदले में बहुत सहयोग है। हाँ भाई, तो सही कहा था यार। अगर ई चढ़ ही जाए, तो बिहान की जनता हमार विरोध करे, हमार तोहरे विरोध करे। अरे नहीं, कपार फोड़ रही है यार, कुल मिल सारन। कहे एक क्रांति खातिर उ रहा, जौन लड़त रहा, उहो के सारे मरवा। को भाई जैसे फोन के पूछ पूछेगा। देखा, बहुत गंभीर मसला बा। एका जज और राष्ट्रपति के लगे एक दाएं एका समझौता करा। देखा रुका, फोन आया। हाँ, मिलावा तो तनी। हेलो, हाँ वकील साहब, साहब ना हैं का? हाँ, बात करावा। अरे हाँ, हाँ जज साहब। अरे हम कहे, ई तो हमें एकदम लागत है, मेरे बहुत गलत हो गई बात है। नाहीं तब हाँ, ओका छोड़ावा। हाँ, भेजा, वकील भेज लेके, हाँ, भेजा। हाँ भाई, कहीं आओ वकील लेके। अरे ये भाई साहब, सुन गया? यह लास्ट पानी का, लास्ट पानी का अभी जल्द से हाँ, भाई, हाँ, ये मंगाए फोन। ये देखा भैया। अरे भैया, ई तो देखा राष्ट्रपति कोर्ट आदेश है। लड़किया जौन ई फांसी पे चढ़त है, गलत बा सरासर। जनता विरोध में गया, ई देखा नोटिस आ गया, ई लड़किया के सजा माफ होइ गया। राष्ट्रपति कहेन कि ई क्रांतिकारी, ई जौन बाटे जन नेता के लिए बहुत आगे योगदान दे, यह नाते एका सजा माफ कइके एका बरी कइ जात है। हाँ, देखिए रे, एगो दूसर ना भेजे बा, सैनी भोग ना जज साहब। हाँ, बताओ। हाँ, तब यार छोड़ दे भैया, तू माफ, तो हाँ, अरे भैया जेलर साहब, जान ले, बड़ा बढ़िया काम करे, छोड़ दे है। अब हम चल के देखा क्रांतिकारी कैसे फैलाए, जम जमाई फैलाए। हाँ भैया, ये देख, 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 लेकिन एक बात यह बा, अगर दोबारा गए कचहरी में, तो वह करियर के हम जौन पहिने रहत हैं, हाडर हाडर करे रहत हैं ना, चापा खेले लगी है। नहीं, तो अभी कुल ना कहा, ना, ये चाप पानी, हाँ, चल, ये क्रांतिकारी है ई। हाँ, चला, जा, चला। आओ, चला, चला भैया, चल जा। चला भैया। चला भैया। हाँ, चला। हाय फ्रेंड, हमारा क्रांतिकारी वाला वीडियो जिसे आप सपोर्ट करें, सब लाइक करें, सब्सक्राइब करें और आपसे मिलते हैं नए वीडियो में धमाकेदार कॉमेडी के साथ। तो फ्रेंड, सपोर्ट मी। हाय फ्रेंड, मिलते हैं कॉमेडी के साथ आप सबको नेक्स्ट वीडियो में। वीडियो।